हमका दूर के चीज कम देखात है। अरे काहे? दूर से देखा तो सामने शेर खड़ा था। और आगे? और आगे का? सामने शेर रहने, दबोच दे त निपुर जाई, लौट आई। बेटवा के ससुरार कराई के समधिन से अपना बतला। ऊपर फट्टू बोलबे, पास में तुरंते बही। आज देखा के सबसे ज्यादा धान निरावत है। हाँ, तू का हमका कमजोर समझे बाटा का? चला बद ल्या। हाँ, बद ल्या। इसे हम कहाँ कमजोर तोहका समझी थे? धान निरावा खटा खटा। ठीक बा। हाँ। सुना पहले। का? बाँट लाओ, कइती तू निराया, कइती हम निराउब। अरे अब हमार मेड़ ना बान्हब, हम बताए बैठी है तू। मेड़ बान्हे वाली बात ना करते ही हम। हाँ। तू निरौते ना, हमरे पीछे पीछे आई जाते, कहते हियाँ हम निराई बिना, अब तू कइती निराउब, हमें कइती निराउब। चला ठीक है। जल्दी जल्दी उचार उचार फेंक दी त। ए, ए, रुक, रुक, रुक। ए, हमका रोका ना। ई, रुक, ई का बा? तू तो कहे धान निरावे के बा। ये धान निरावे के बाद हमार कहे के मतलब है, घास निकारा धनवा में से। ई धनवा निकार देबू त का मतलब है लगाए हमरे? तू हमको पागल समझे बाटा का? घास के नाम एक दाएं ना ले बाटे, धानन के नाम ले बाटे, ई बिना आपके धाने निरावत ही। अरे तू पागल समझत ना बाटे हम, पागल तू बाटू। एका जान ल्या, काम करा, एका घास निकाला सबे हमसे। जो भी आज डाए बाटू तू, का बताई हम। और एक काम और करा। का हो, बतावा अब। हमका 1000 रुपया चाही। 1000 रुपया? हाँ। का होए? असल में ना, हमका दूर के चीज कम देखात है। अरे काहे मारत है? हमार बतिया सुन पहले। काहे मारती है? इतनी नीक सूख हम अही, तोका दूर के चीज देखे के बा? अरे महारानी, हमार कहे के मतलब दूर के चीज, हमका दूर के चीज कम देखा, चश्मा बनवाउब। तो ये चश्मा के नाम लेके रहा ना, तोका पहले तू चश्मा के नाम ना ले आया। एकदम पगलिन, पागल मेहरारू, हमरे बप्प बियाह का करा देन, जीव भी आई गया तोसी। दूरी रहू, अब हमरे लगे निराऊ न, बता देत ही। ओ कइती हम ज्यादा निराए, कइती तू कम निराए बाटे। हमार दिमाग कौन न खराब करे, अब बता देत ही। ले, ले, तू निरावा, ठीक बा, हम जाते घरे, चली जा, हियाँ रहबे न करब। धानो निरावा, ऊपर सीधा उल्टा ना, हमका उल्टा सीधा बोलबो करा। बहुत खतरनाक मेहरारू बाई। जा, वही चूल्हवा में लियान रहू, आए। ज्यादा बोले ना, ठीक बा? बता देत ही तोका हम। हाँ भाई, आजकल कहाँ बोल सकत मेहरारू का। चली अब हम हियाँ निराई। एम रक्षाबंधन आइ गया है, अब चली जाओ नाट चाठी तो धोती लाई, पैसा कमाही धमाही कुछु नाहीं। कहो भैया, धान निरावत है, मछरी मारत है? काव तोहका देखात है, तोहे काव कहे के मतलब है, बतावा। हमका लागत मछरी मारत है। कैसे? अरे इतना माटी लाग है यार, पीठी उठी में तोहरे तो। हे, ये का है? हाँ। ई तोहार देनिया भाई। अरे यार, हम तो घरे रहे, हमार कौन देनिया है? याद करा भैया, 5 साल पहले के बात। 5 साल पहले के बात? हाँ, जब हम नलका पे कपड़ा धोवत रहे हे। अच्छा, हाँ, वो तो याद है हमका यार। हाँ, तो काव कहे रहे हैं? अरे, ये कहे रहे शादी कइले। हाँ। अब मेहरारू आई जे तहा कपड़ा धोए। हाँ। बनी बनान खाना पउब्या। हाँ। शाम के तहा गोड़ा हाथ मीजे जाइए तो कहे रहे। का घंटा जौन आटे कपड़ा धोवा जात है? तब है। आपे कपड़ा धोई तो मेहरारू कपड़ा धोई। हाँ। और हमारे गरझोए भूख लागे, खाना खाए के बनाई तो वो मेहरारू खवाई। और ओकरे बाद भैया संझा कहीं आपन के कहे गोड़ दबवाओ, मेहरारू के हम खुदई दबाई। हैं? बियाह कराए के यार फंसाए दे तू हमका, अच्छे खासी जिंदगी चलत रही हमारे। यार, ये तो उल्टा होई है फिर, हमका लागत हम झूठ बोले रहे हैं। अरे झूठ का यार, हियाँ तो जो ना उठत बैठत चार लात पौता वही, अबहीं यह गिराई के मार के गए घरे। अरे तो यार, दब के जिन रहा करे ना, तनी टाइट रहा करे। अरे का टाइट रह, बुलडोजर अस मेहरारू से तो बियाह कराई दे यहाँ, अब हम ठहरे फरुआ, हैं? जहाँ हम एक फरुआ खोदब, हुआँ उ पूरा गोड़ी डावत है। बतिया समझत है कि नाहीं? अरे समझत है, डाउन पड़त है थोड़ा ना। अरे डाउन का मतलब ई है कि हमारे हाथ उठे के पहले चार हाथ हमरे गिर जात है। यह यार बुलडोजर और फरुआ का उदाहरण। समझत ही यार। का समझत हा? तुझे देखा तो दिल में एक ख्याल आया। हाँ, ओकरे आगे? ओकरे आगे कुछ नहीं। दिमाग खराब है का यार? तू आए हम मजा ले, जले पर नमक छिड़के, हैं? हमरउ सुने जा। का? दूर से देखा, हाँ। दूर से देखा तो सामने शेर खड़ा था। अच्छा। दूर से देखा तो सामने शेर खड़ा था। और आगे? और आगे का? सामने शेर रहने, दबोच दे त निपुर जाई, लौट आई। अच्छा, चला यार, तहार बियाह कैसो करा दीनी, अब करा, का करबे? अरे भाई, भगवान करे इस तरह केउ बियाह करउबो जिन करे, रड़ुआ रहे सार जिंदगी में चली जाए। अरे रड़ुआ बियाह करे बरे मारत हैं, तहार करा दी नहीं तब रोवत है यार। जीव भी आई गया है, चली हम। दुआरे देखाई पड़े तो तोका हम बताई, जेतना तू खाए के पास बाटे उतना बौराई गया बाटे। ई हमार मेहररुआ के हमका बमकतिया है। अरे अबे कचर के आया है धाने में तबऊ। जाई तो जाई, कैसे हम घरे जाई? दुआरे देखा पड़े ना, गोड़ ता तोड़ देब, यो जान ले। अरे दादा रे दादा, हमका लागत है आज हमार दुआरे तोड़ाई फिक्स है। डंडा ले मेहरारू खड़ी है, बगल से कैसो निकल जाओ। तू कहाँ चल्या? कतौ ना, धान निराय के आवत ही, काहे इतना बमकत है? हम गलत काम कुछ ना करे, धान पूरा निराय दीन ही। अरे तोका हम नहीं बमकत ही। तब? कुत्ता आ रहा, पूरा रोसैया खोद दिही। हे भगवान, तोहरे से मेहरारू रहनत मन से तो सार हार्ट अटैक आए मरी जाए। ऊ के था भी ना? अरे इतना देर से खड़ा ही देखत है, डंडा लपकावत यहाँ आई गया घर, गोड़ हाथ तोरी डाउब हमका, हमरो इन बेध निचकान है लागत है। जा नहा धो ले और चला। कहाँ चली? नैहरे ना लिया के चलबे का? का करे नैहरे जाब हम? हैं? अरे मतलब हम नैहरे जाब, तू अपने ससुरारी चला। हाँ, हाँ, उहे का करे ससुरारी जाब? राखी ना आया बा? राखी? हाँ। अरे राखी आए बा तो ओका तोसी मतलब है, हमसे का मतलब है? तो का हम पैदल चली जाब का, जौन हमसे मतलब बा? अब वैसे तो सब बात हम तो कहा देहब, वहाँ एकदम पगलेट। राखी बान्हे जिन जा तबै ठीक है। ए बिना कि पागल ओगल मेहरारू ना, कि अब बमकि जाए, कब सनकि जाए, कौनो भरोसा नाई बा। समझू कि नाई? देखत बाटे लाठी? वो चीज कहत ही, जौन चीज कहत ही, वो सामने होता है, हैं? अब लाठी देखाई तो काम करउबू तू हमसे। हाँ, तो ये जान ला दिमाग हमार खराब होइ गया बा। हाँ, अबे खानो ना बना हो, चली खानो बनाई हम। वो तो तार रोज के काम है। हम कहत ही बाबू। हाँ दुल्हन। हमका नैहरे जाए के बा। अरे तो जा तू ना, का रोके ही हम? तो कैसन जाई हम? ओ लिया ना जात बाटेन। लिया ना जाता है? हाँ। अरे तो कहाँ बाटेन ओए? उही बाटेन, धान निराय के आ बाटेन। चला तई देखी तो, उनका लिया जाए के चाही तो। ये सहूर है उनके। जीव भी आ गया है साला। ई बता लौंडे। का बा? दुल्हनिया नैहरे कहत या राखी बांधे जाए, कहे गए नहीं? अरे तो काहे जाई हम? काहे जाई ससुरारी? इनका पागल सागल मेहरारू लिया जाई ससुरारी? चली बेइज्जती कराई हम आपन। अरे ससुर नाती तू ना जाबत का गाँव नक जाइए लिया के? हम कहते तू ही चला जा। मार अभी एक घंटा भाई तोहरे, उल्टा सीधा बोलबा तो हमका जाए के चाही। हाँ, अब हमका जाए के चाही। अच्छा, तो जब 15 दिन पहुँचा रहे तो समधिन से बतलाए तो, तब के जात है। कहे मतलब कोनो काम रहे ना जाई हम? अरे जावा जात है। तू ताल्लुक से जावा जात ही नहीं, 15 10 है, जब देखा पहुँचे रहा समधिन, बेटवा के ससुरार कराई के समधिन से अपना बतला। ऊपर फाटू बोलबा पास है तुरंते बही। बाबू हमन के बोलत है, हमका मारत है, उनका ना देखते। बाबू उल्टा सीधा काम करत हन, तबे इनका हम मारित। हम जान इनका सहूरा से है। हाँ। ओ, माँ सहूर कुछ ना, हमका धानम गिरा के मारे आया, देख ले। अरे उल्लू कहा तही पता तोहार, मतलब तोहका चाही जाए क्या, लिया आए क्या का? बाबू, हमार बतिया सुना। हाँ। एक धाने खेत में गए रहन। हाँ। कहत रहन, लड़की देखत रहन, तो इनका हम मारे है। कर लौंडे। बाबू देखा, गलत, गलत। गलत कह दिया यार। मारब है, साले पाँच देब गलो तो हाँ, यो जान ले। यार, अब हमरा गुस्सा लागत है, जान ले। हमका भी मनई का कोई है? अरे मनई का कहिए यार, हम चश्मा बनवावे वाले पैसा मांगत रहे यार, ओकर बात कर यार, लड़की उड़की का निकाल ला दी। हम कहे हमका दूर कम देखात, हमका चश्मा बनवावे का 1000 रुपया दे, इतना में तो गिराए में रही लागी धनवा में। अरे तो गलती करबे तो का मैं तोका चाटे? ये मतलब हम गलती करते हैं? और का? बस हम जान गए बाबू। बाबू, हमका हरदम पागल पागल कहत रहतन, का हम पागल ही का? उ पागल यह है। तो का सरेख ही है का? अब देख ले बाबू, तोरे सामने कहत बाटे। मना का था, हाँ दीदी, कुल्हरिया तोका भाई, अब यो जान ले। अच्छा, नहा तो दे, नहा ले तो लिया के जाई। जीव के आप फट से नहा के जल्दी लिया के जाया। अब हम दोबारा ना सुनी कि बाबू नहीं जाता है लिया के, यो जान ले। हाँ, दोबारा सुने ना, कनवो में रह गए तो है। का कहे? कुछ ना है, का कहब हम? चुप्पे मुंह बंद कर ले। कौनो दिन तोहरे थपिया दे यही कनवा पे ना, बहिर होइ जाए, इहो जान। अरे तो हमरे मारिए तो हम समझ लेबे, समझे कि नहीं? बुढ़वा कैसे होइ गया? आज कुछ समझे नहीं आवा। अरे समझे के मतलब बिगड़ब हम, हमका मार देंगे। अब पता ना, उ के का मार दे, हमका खुदे नहीं पता है। फालतू कवाई जिन कर, चुप्पे जल्दी नहा। नहा देबे, तबे तो नहाबे। आओ भाई, आओ दुल्हन, चला। अब तो लिए के चलबे करबे। ए, अब तो लिए के चलबे करबे। अब होगी तसल्ली। बाबू देख लिया। अरे नहा कहीं हम। जो भी आ गया साला। ए भौजी रुका। का भा भैया? तू का रोज रोज किचैन करे रहा? तू तहार शादी करा दी, नहीं बेइज्जती हमार होत है। के तक हम किचैनिया करे तो और कहाँ तक बेइज्जती हम कराए? भैगरक धान खेत में गिराए के मारू ना। ऊ हुआ उनके गलती रही तो गिराए के मारे है। अच्छा मान ले हुआ गलती रही, अब भाई के धक्का बाहर करे घरे तक हमरे सुनाता है। ऊ भैया ना हम कहा थे हमका हमरे नैहरे लिया के चला चला और जात ना बाटे नो। वह बाबू से हम बिगड़वाए है। अरे बताओ हम लिया के चली ना। नाही हम तोका ना लिया के जाब हुआ, जेकर ससुरार बा हुए के लिया के जाब हम। अरे भैगरा ससुरार हमार ससुरार। नाही हम ना हुआ ना लिया के जाब तोका। पता लगा के काठे में बहन पटाए लेता। ए, देख तो विश्वास है ना हमरे ऊपर। नाही हमका भरोसा ना बा, आजकल ये होत बजे अपने भैया के ससुरारी जात ना, हुआ से फिर वो भी आता है कह लेत है। चला झगड़ा लड़ाई ना करे, लेकिन सही से रहा करे। ठीक बा। अबकी साल चल जा, अगले साल के धई देब चद्दर, जमाता खत्म। बाबू। हाँ। लाओ दा पैसा, चली ससुरारी। अरे तो हम ही नहीं यार, पैसा दे तोहका जौनी में निकरत है। हाँ, तो और के दे? हैं, रखिया मिठाइया के पैसवा के दे? अरे हम कहते तू ना रखे रहता पैसा। अरे हमरे लगे ना रहा, जौन कमाई थे मेहरारू लाई ले दे, बहिना के रहा ठन्नी। फालतू मूड ना खराब करे। का मूड खराब करते ही यार, पैसा दे बस। अरे ससुर ना दे, हम लोग बरो बिल्ला सब। का करब एका बिन के, ई तो रेडीमेड लगावाए यहाँ समधिन के देखावे बिना। ससुर के नाती मारे है, समधिन समधिन नाम बदनाम करे है। भाग जा ना, मरन गोदक तोका हम। मूड खराब कह रहा था।